गाइस, छठ माता का देखिए आप लोग, ये सब है, ये प्रसादी है, ये साड़ी है, ये सामान है, ये सामान है, ये चाची है, भोले बाबा बैठन। और ये हम है, देख ले, चल चल जाते पूजा करे। माँ चाची कहथिन, "बहिनी, तू बहुत करिया होइ गया हो।" तो बतावत जा, जा, काव लगाई? एक जने हवा बैठा है, वह देखे लकड़ बग्गा। नहीं, वो कहते, "अब तू तो और हमें उ करबू, सब हमें कह कह तब तो चाची कौन उइ गई जौन तो।" एमन तो उइन दिखत हऊ, चाँद के तरह ही है। डिम्पल। गाइस, हम हँसे तो हमरे ना तो हमरे चाची के बन जाते, काहे हम मोट है, वो पतली है। ये लंबी बात ही करी फुल। हमने का पता। बतियो अच्छा कोने के रहता? नहीं, जैसे कि छठी माई के छे छे के कुल करा। वहीं रखी, वहीं से तिरछा कुल दिखे। वहीं रखा, वहीं पूरा दिखे। जा रख के आओ। गेट के लगे। अरे, वहाँ गेट के लगे ना है, वहीं रखा। वही टाइप। हमार फोटो ये निक ना आवत, हम जइए न देखा निक तो आवत बा, और कितना निकलेबू? अरे दैया, क्या बात शुरू भाई। अब शुरू अंताक्षरी होत, अंताक्षरी। तनी और ऐसे करे के। अच्छा करे। कहानी वहानी कहा, इहे बदे है बांध देहन है के ले आए के। तो थोड़ी देर वहीं रहाई दे होते हैं। देखा तो पूरा एकदम नरक मचा लागत है। तो कहीं रहाई दे, कहीं रखी रहाई दे। कुलिया से वहाँ पानी हो गया। अब ले, ना, ना, जल्दी आ गया। जा, फोटो ये खींचे तो ना बैठा है यार। चिड़िया घर घोषित कर दे एकदम। हटाओ, पर फिर करिए, अच्छा ना लागत बाटे। अच्छा। हमें मुड़वा बांध दा। हम सोचत ही थोड़ा अच्छे कहे रुक के बांध है, अबे पूजा हो जा। ये का पहले याद करा। गणेश जी का गीत। हमरे देखातो ना। सास के बीरन का लिखा? सास के बीरन ना, सात बीरन के भैया। अच्छा, हम सोचे सात, हम चश्मा लगाए बहन का देखा। आगे वाला आपके है का? का? आगे कमजोर बा का? नजदीक है। दूर वाले टक टक बा। दूर टक टक बा। चला, वहीं बैठे हम। हाँ, हम बैठे, बतावें। जाए, जाए, पूजा करिए, तय रंग के करिए। का करी, कहाँ जावा? ई का भाई? अगरबत्ती। ई कौन अगरबत्ती? अरे, धूप बत्ती। धूप बत्ती तो बा, ये तो अगरबत्ती ना जलावे के चाही। हाँ। तो धूप बत्ती तो बा, देह तो तब हौ का कही है कि धूप बत्ती ना अगरबत्ती तो कौन? छठ चाहे जलावे के ना। नहीं। हाँ, अगरबत्ती रहा तो छठ जलत रहा। एका घटाओ पहले। कहाँ रखी? उठावा रखी, मैं आ जाएगा। पूरा ये बिलट, बिलट। अब का, ओमे का करे के है? हमने तो दवाई का पानी ले। एक जने पानी डाल। तू ही रगड़ा, तू ही रगड़ा। क्या भाई है? मम्मी ताजी भाई कोई पत्ता वाला, पत्ता, पत्ता वाला रखता। काटी दे के का? अच्छा, अच्छा रहे ना। तो लगावे के बा? हाँ, वो भाई जाए ना दा। तो ले लगा में बैठी है। तू आवा अपना रखा। गांड पीछे करके। इतना बड़ी। कहाँ लगा? तब हम पहुँचबे ना। ये, ये आवा। हमरे सबे कहाँ जावे? कहाँ? एक आरी बाहर रखे, कोई जगह नीचे छोटकी, छोटकी रखा, आ नीचे ही रखा, है ना? पूरा छिका जाए। भाभी। आवत हैं भाभी। भाभी गाय मरवावत का वो करता है। लाइट। अरे, अरे, चुप रहा तू, यूं तो लाइव करे कौन से तू? जा। पनिया लेके। कई ठी भे? पाँच ठी, एक ठी ये और लगा दी, तो छह ठी होई गई। कई ठी होई गई पूरा? हाँ, हमार छह ठी भे, अब बहिनी के करब। वह तो बहिनी भैया करत है। ले। हाँ, छोट छोट कइ धरी ना, देखे जगहिया आइ जाए। कै ठे बा? तीन, तीन छठी होइ गया। हमार कहाँ गा? एक, दुइ, तीन, चार। तोहार कहाँ छठ? हम ये तो छठी धरे, पाँची, एक ठी छठी। चलो तो। पूरा गिन ले, छह तिरिक 18 ठी होइ जाए। हाँ। पूरा गिन ले कितना बा? अब गिने कै ठी बा, 18 ठी होइ जाए। तीन तीन छः, तीन त्रिक 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, एक ठे और रखा। 17, 18। अब उठ। अब ये बैठ जाइए। देखा करे। के? हम बिटिया रानी। हाँ भाई, तब तो पूरा छठी माई कवर कर देगी। के? छठी माई के। बस छठी माई जगह छठी माई। देखे बुलावा। अब फिर हटाएंगे तो भैया। सुनते ना, सुनते ना, तो ये तो है ना। काहे अबे रुक जे, पूजवा करत है, बहन कुछ लेदर करे लागे। ज्यादा न चढ़ाई अब ना का? उतना तो ला रखा, महुआ रखा। दे महुआ। ए, महुआ ही दा उनकर। ला दही वो। तू आवा अपन धरा। अरे उनका रहाई देती। ठीक है। कहिए चली, ठाकुर की चीज वही बात है। जा चाची दे। समझ जा। और नहीं, ऐसे हमें घी वाला ना चाहिए। पोछ दे रच्छी। ए शिल्पा। ए सट्ठी। शिल्पा सट्ठी। हम तो इस दे दी क्या, लेकिन धो कैसे? बता, बता। चम्मच लेके आवा, चम्मच। जल्दी। जितना जल्दी हो सके उतना जल्दी। जा बहिनी, ऐसा पूजा करत हो, खेल तमाशा। तू का करत हो? हम का करी? तार मम्मी करबे करती कम है, एको पूजा में सही से को ला, पहले सही कर दो। धोए रहो। हाँ? धोए रहे हम लोग भी अस्पताल में। ये ना अस्पताल में धोआ, शुद्ध ना है बाटे, फिर से जरूरत बाटे। हाथ नहाए फिर धोए है ना। अच्छा। हाँ, और का? झबर झबर। चभर चभर। अच्छा। बहिनी। ए छठी छोड़ दियो, कुल के चिंतार दियो। काहे, वा छठ बा ना? हाँ, मैं भरोसा ना है बे। गाय से कहे आवा, कहानी वहानी कहाँ चली गई। दाई बड़ा पचे, दाई के साथे निकल के सब उनसे कहे, "हाँ, चल पूछे, भैया, दुआ चली जाओ।" पूरा कहाँ, वहाँ तो उठा भरे के हैं ना। ये बहनी मारा कुछ सुना तो। हाँ, तो कहाँ तारा बजिया फूले के? का बा? अरे, हमारी बहन तो बड़ी बेइज्जती हुई। अच्छा, का बा? तो लाइव से हटत जे जरे हो जा हटा। अरे, कम से कम ई बहाने मानी लखे तो वो हंसे हमरे सन के साथे। ये तो पागल जुटी है ना, पूजा करने वो हंसे लागे। हे, का कितनी देर बैठी रही हैं? के? आप। जो कबहिन क्यों ना तो काव करिए? सही का दवाई कुटुम का। चिमचो सैरात ना है ने। तो हाथ से धइ दे, धो ले, हम जाते हैं, आपके भरोसे रहते हैं, हम दिने परी रहबो। दिने परी रहबो। हम का करे, बैठ के ही मनाई सब छठी माई के। हाँ, हम तुम मनावा, पिछुआ। छठी माई आ गए, छठी। ला धरू। जा, हम हाथ से धइ देते हैं। कहाँ जाती है? तब तक उनका मनावा। छठी माई में। धोती खोल दे भाई जाए ना। एमे से आपन जिन खोल दे। चढ़ावे वाले को। मतलब कि हाँ भाई, यही लागे। लाइव चलो तो मने का कहे। का कहे? उन्हों जान जाइए। ए, थोड़ को बचाई जाए ना। हाँ, थोड़ को बचाई। इतना बचाई दी? हाँ। ठीक बा? हाँ। धरन सही है? हाँ। ए, उतना अभी कहाँ रखी है? उतना वही खाए के दो का तो ए, वही खाए रखा, वही रखा। नहीं, चूटी उटी लागे, हाँ। और इस पानी दे बहनी, हवे तो। ए, गड्ढवा कहाँ है, बनाए हैं? या गड्ढवा। कौन धोई? एमे का धोइबू गड्ढवा? तब ये धोई। क्यों मम्मी? जा, तोहरे साथे पूजा करे ना, पूजा जो ना रहा। अब तोहार कहाँ जी रहा बा? पहले का बतावा? इनका गड्ढा में बचे। संगति का असर होई गयो। हाँ, माने पूछ मुँह के। पोछ ला होई कहीं। ला। ए, तो सड़िया में पहनाइ दे। पहनाइ दे, जय साईं माई। एक ठे लाल, एक ठे हरियर है। एक ठे रानी कलर पहनी छोटी माई, एक ठे हरियर। रानी कलर पहन के वही पहनी। हैं? कैसे पहनाई हम? चला। हाँ? हम बैठे। पहना। हाँ, भैया, तू ना बैठे, तो हाँ, ये हम तो पिजामा दिखाओ। ए, दहिया कैसे गिर के का? दहिया गिराई दू। ऐसे दो, दो। ये देखो, ये हँस हँस कुलमनिया ये गिरावा करिए। और कुछ चाची, हम बैठ जाई। नहीं, नहीं। अरे, हम और तो कुछ करा। अच्छा, हम छठी माई पहना दे। हम निक के पहना। पहना तू, निक के पहना तू, पहनावा निक के। जैसे पिन उन लगाए के। सही में। प्लेट उलेट पहना। ए, ये मन काहे उल्टा हो गया? मम्मी, हटा, हम और कुछ करें। हाँ, ला। ए, हम तो फूल माला ना ले गए। चला। चाची, हम और कुछ करें। यहाँ से नहीं बैठी रहा बड़ी, कुछ हो जाए, तू बस शांति से बैठी रहा। तू अपन लाइव देख रही हो। वो लाइव देख रहा है। हाँ। मम्मा। जय छठी माई, हो माई। ऐसे ही बनाए रहा, ऐसे सब भिलभिलात रहा। भिलभिलात जय छठी गोसाई। हाँ। भिलभिलात रहे, भिलभिलात रहे। जय छठी गोसाई। अरे वाह, अब निकला गया छठी मैया। हाँ, गुट गुट काढ़ ली। प्लेटवा ना आवे, पिन लगाए दा। लग गई। हाँ, तैयार होए लागिन का। ले। ऐसे ही कोनो घुसेरिन दिन है। चाची, अरे भैया। चाची, हम कहाँ बैठी? पीछे तो था मेरा। ये बता, कुल अपने कैले हैं, यहाँ से कुछ न करी है। तू करा, ई बैठ के करा ना। अरे, वो का, ऐसा कहीं रोपी है। नहीं तो भाई, अब बड़ा ना कीन, ईटा हटाइन दे होती है। अरे, पीटवा ना, हटाई दे, लकड़ा। नहीं तो हिप चटई बिछाए होती, हिप सब बैठ कर। लिया ये नीचे, हम रहीन बरे घसकाई ले। घसकाई ले बे, का भा घसकाई ले। हम रहीन बरे बा। घसकाई ले ना। कैसे घसकी? तो ऐसा नहीं बैठी। चला, ला, कर, कर जा। का करी? अब तू पानी का चवनवा दे। ले, फुलवा दे। फुलवा चढ़ाई दे। ले, तू चला, तू लोटा लेके आवा। लोटा। ए चाची, पोखरम लोटा ले। सब पूजा करत कि ना, या बा, या बा लोटा। अरे, यूं रखत है। चलो, फूल चढ़ावा, पहले आचमन दा। पहले फुलवा दे। चाची, बैठी जात है। हाँ। बहनी देखू, तो सब हमें दबाए दे। पूजा जब पतर मन एक साथे करे। हम मनई पतरा न रहते, एक महीने डाइटिंग तो होइ जाए। बहनी छठी आवत बा। करी, हाँ। ठीक है, बोर के बनावा चंदा। गोसाई माता हंसा कम, पर पूजा कर। चल, पलकी मारे न बैठी है, जैसे लोटा लेके। पूजा कर ले, बगली आ जाओ, चटाई बैठो। और का करी? फूल चढ़ाई दे, अचवन दे दे अब। ये हल्दी तो भुलाए गई है जना। अब ले, अब फोन करा। उनको भाव निकलता ना। हल्दी के भुलाइले हो तो फोन करा के हल्दी लेके बोलावा, आवा। भाभी बुलावा। सीधा हल्दी लेके आवा। पर्सनालिटी दिखावे आवा। बुलावा जल्दी से। अब का सिंदूर है, सिंदूर हम ले यही रहा। यही रहा हम आप। चल, ला, ला, ला। तो हम एकदम उहे तो रखे जात रहे। तब तक दही गिराई दी, बक्क दे। दही पहले वही गिरा रहा। वो खाए गिरे छठी गोसाई माई दे। ले। शिल्पा के कह हल्दी ले आवा, हल्दी। हल्दी लेके जा, बोलावत है। सब फूल पत्तवन पे। फूल पत्तवन पे गठिया दा, गठिया दा ना, भले करे के बाद तो गाँठ दे के। पहले गठिया दे तब टीके चाहता, कुल उल्टा पुल्टा बताई नहीं। हल्दी भुला गई है, का करी? चम्मच ले जाओ। चम्मच ले जाओ, जल्दी से। ई जाने जब वो हो जाते ना तब। हे छठी हूँ नीचे तो टिक दी। हाँ। चल तो डंग लिया है जे नीचे। अब टेक पाऊ ना। के हाँ। अब गठिया दे दे। हम देख लाई। ये उल्टा कमवे करावत है, जानते हैं? पहले गठिया देख रहा, तब टीप जाते। अरे मैं पनिया वो डाली, पहले भर जाते। और का? दूधवा ना दे, पनिया ना। दूधवा पनिया डाले, पहले उल्टा पुल्टा काम थोड़ा थोड़ा पनिया डालो, सब जानी डाले पनिया दोनों में। तो नावा, तो एमे से नावा, अपने मत नावा। हाँ। ला में दूधो दे, दूधो दे। इकट्ठे ही हल्दी ले आई हैं। दूधो दे। अपन मोबाइल में वीडियो बने। दूधो दे। दौड़ के लेके आवा। दौड़ू जी, नहीं दे। ई कैसे, ई कैसे हो? यहाँ छेद करा हल्का से। मतलब जो हम ना के पाए हैं, मतलब बौरा जाते जैसे बुढ़ौती आवत। तो असुर कहीं हुई ले चली तो कहूँ, हाँ। हम ही थोड़ो कह के कुछ से लावा तो अब एकदम तू मतलब उहौला निकरे लागे आ देखा। दुआ तई। ऐसे ही डाल दी ना। जान लगा है। भैंस दे जाते। और क्या, भैंस के दूध दूध के बस इतने क्या होता है? और भरा। अरे भरे के सबका लागे। अम्मे ई कहाँ बो कहू? ऊपरे बा। निप्पलवा। वो देखा तो है। चश्मा ना लगाए हो, ई नाते ना हम देखा। तो ना देखत है, कौनी ओनी हम धाई के ये देखा, हाँ। लटक गया। लटक गया बुढ़ा। मुरझाई। बस करी? नहीं, अब हम डायरेक्ट ना भर दे। ई धरी दीवा। भल भला तू बस। ई दीवा जलाए दे के। ला। हाँ, दीवा जलावा। मुंह माथ के बांध, बांध के रखा। कैसे बांधी? हाँ। डाल के। डाल के। डारे, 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 दीवा जलावा। यहाँ पे ही। हो गया? हाँ, हो ही गए। तहा जौन है ना, एक जने है न रखवारी। अबे और दूध लागे का? हाँ, तो सुनाई दे। दुनिया में डाल दे जा, दही लगा आराम से। अपने वाले से ले, बनाइए। ए। तो बनाई वीडियो, ऐसे करके, ऐसे। अगो सही? अगो, अगो कैसे? सामने वही ना दिखेगा आप लोग का। बस बैठ के, चाहे उधर से, चाहे हल्दी, पहले गठिया लगाई, तब हल्दी सीख जाए ना। पहले गठिया लगाई, कैसे गठिया लागे, कुल तो बाहर की। ये पे चढ़। फिर वहीं आवे हैं तो परे में लागत तो सही। पूरा डाले के बा कि बचावे के बा? रच्ची मतलब इतना ईंटो उंटो हटाए के उहे होती तो सही होता। ईंटे पतन का पाथ दी। कैसे, कैसे लागे मतलब बुराई। दोनों हाथों देखा पकड़े हैं इन्हें, एक हाथ से करे के। ये चाची पूरा डाल दे? हाँ, हाँ, डाल दे। हाँ। दोनों में। पूरा बनवा, फुल। एक फुल आना चाहिए। मतलब ये पहले बना ले, कैसे करे पहले पीछे से बना लीजिए सब। ऐसे ये जूम करके भी कर लीजिएगा ना। करा ऐसे। मतलब 3-4 मिनट, 5-6 मिनट तो होना चाहिए। अच्छा, ऐसे। हम तो सोचत ही जूम भी कर लीजिएगा। हाथ, एक हाथ, ये तो पकड़ा ही पड़े ना। हाँ, एक हाथ से पकड़ा, काहे तो कैसे एक बार जब तू करा हो। अब हमारे चाची हमरे ढक जाइए। कहाँ से निकाली इनका हम? मम्मी, सबके कोई उल्टा पुल्टा काम के एक हाथ से कहीं जाते तो वैसे हम दो दो हाथ करने। अरे, तो एक हाथ में कैसे बांधा तो? पकड़े हैं, बांध ही बस एक हाथ से ज्यादा पकड़े में नहीं। एक हाथे पकड़े रहा करा, नहीं तो हेराई जाए। हमें के गांठ पे मिल जाए ना। हाँ, मिल जाए और ठीक के तब छोड़ो। तो हो गया था ही कहीं के। ई कुछ सही है, कुछ और तो ना लेके चली आए रे। ई टूटत काहे बाटे? हाँ, एकर चौड़ी पत्तियो ना आए बे। लई आए हैं लाइन में से, देवती स्पेशल है टट्टी। हाँ। ओसे उपजाऊ। नहीं, लेकिन चौड़ी पत्ती होत है ना कुछ। हाँ, कुल टूटी ले आ, लाइनी में से बखान कुसई है का, दूसर कुछ? इतना मेहनत है, बेचारू ले आई हैं ना पर। हमें तो कुसौ ना लागत है। ले देखो तो कुल टूट हाँ, गया। टूटा तो तब नरम तो। पुलिया बान्हा, अरे पुलिया। पुलिया बान्हा थे तब ही ना। कुछ ना डालत है। पहले हल्दी टिक जाए, पहले सिंदूर। हाँ, पहले सिंदूर टिक जाए। पहले सिंदूर टिक जाए। ना करा, पर तू कुछ धरे पर। चार। का तार सब हो गए छठ बहिनी? हमार ना बाबा, हमार देखू ना। हमार हो टूट जात है। हमार तो चारे हुआ बा। कब से बान्हत है चारे तू पर? टूट जात रहा ना। पुलिया तीन, बान्हा था। दो, पाँच। एक ठे हमार का होई? नहीं। तीन, पाँचे बांधे का हम? तीन, दो, पाँचे देखात है। एक कहाँ चला गया? एक कम बा। अच्छा, अरे भाई, एक कम बा। एक ही बाकी है। गिनती में कमी है ये। फिर से पढ़े जाए एक बार। ये अबकी कुछ समय सही कम देखात है, कुछ सब चौड़ी चौड़ी पत्ती है, कुछ रहत है। और ये समय खूब हरियर हरियर, वो सरहद धानी कलर में। पापा को सारी जान पाए हैं, कहीं जा ले आए हो। चलो, अच्छे। है कि? पहले हल्दी छीट कई जाते का? पहले सिंदूर। कौन सा सिंदूर? तोरे लगत बा। हे जा, हे जा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, हो चुका। सिंदूर की क्या है ये? एक, क्या है? दो, तीन, चार, पाँच, छः। तीन, चार, पाँच, ये छोड़ दे। एक ठी हमार कहाँ चला गए? बान्हा लगा तो नोर छीट जाए। और बनावा छूट गया होए, अगर छूट गया हमें लागत बा। दो, तीन, चार, पाँच। अब ले, एक ठी वो भाग गए। कहाँ गए? छूटा होए के जान। ये इधर छूटा बा, इधर। छूटा कहाँ बा? बन्हा है। अच्छा, ये है लटकन में। हो गया। हम टीक दे, अब का करी? दीवा जलाओ। हम वापस के हाथ में दे दो। माचिस कहाँ बा? माचिसिया कहाँ बा? अरे बहिनी। वो गिरा, चुअत बा। दूधवा एक ठो कटोरी ले आके धई दे। कटोरी ले आके धई दे एक ठो। हाँ, हाँ, एक ठो कटोरी ले आ। ऐसे बर्तने में ना ले आई जा भगवान। और के लोटा सोटा में करे चाहत रहा, पहले पहुँच हेम, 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 होई गया, होई गया। हेम डार दो उसे पैकेट में। गिरे तो हेम गिरे। उ कोई माचिस दे, माचिस दे बाद से, हम माचिस दे। तो ठीक भवन में? कहाँ जनात बा? अब जो लगाए है तो होई गया। नहीं, नहीं, यूं मेहरात बा। हमार दिए लिए बोल देता है। सड़िया कहाँ गए? सड़िया से दे। दीवा पहले जलत है ना कि बाद में? हो गया, हो गया। एके हमें उहे नहीं मिलत बा। या देखा, ई कैसे किहे हैं? ये है। सौती के लड़के में उनका जाना है। कत्ती को? हाँ। दीवा जलावा। ला दे, दे दे। ये बाहर रखा बा। माता। ला चाची दीवा ला, वो मत कीजिए। एक टीके रहे, काऊ रह गए। अच्छा, सड़ियम कहत है ना सिंदूरवा? हाँ। अरे, सड़ियम मतलब सुल्तानपुर हो गए। सुल्तानपुर? मोट है, हम चढ़ ना पात हूँ अपना। हल्दियो टिके है ना? हल्दियो लागे में ना? हाँ। कहाँ गए सड़िया गिर के का? और का करी? तू टिक दे सड़िया में। वाह रे बहिनी, देखत तो। दीवा ना जलाओ, हमरो जलावा। तो तू अपन जलाबू, हम तोहार अपन जलावे यार। कहाँ बा मचिसिया दा? धूप बत्ती जलावा। धूप बत्ती दे। अरे, चला, ला जलावा सब। दे। चलो जलाओ। मचिसिया दा। हेलो। अरे राम हो। तो ई केथा बिनु है, तो ये ना जल हाँ, तो जलाओ। तो फिर खड़ा कहाँ करेंगे? खड़ा ही, खड़ा करे जगह अब यहीं आधी आधी खड़ा कर दे। मचिसिया हमें दा, हम जलाए। सिल्फा के। सेल्फी ले। इन्हें तो चलो, बंटी उनके बदला बारे बंटी बैठा है। उनका दोस्त बैठा है। कहते हैं सिल्फा के, सिल्फा हुआ ना। सट्ठी तो बुलावा करा। शिल्पा सट्ठी बुलावा करा। इतना पर्सनालिटी वाली भौजाई ले आए है। ए ले। ता दतवा देखा दिन डराई जात। ले। आज दिखाए तो दाता पहले। पहले ए, ई बतावे, हल्दिया सिंदूरो में टीक बा, अपने तो लगवाई ना है। लगाओ ना। ठीक है, एक बात लगाए ले, एक तू जलाए दो। और इनके माता जय छठ गोसाई। जय छठ गोसाई। बीड़ी लागो। बीड़ी पी ला मन का है। निके ना जलावा। अरे होई गे बाटे। ला, ठीक वाला ले ला। एका जलाए दे। ना जलावा। चले, अब का हुआ? दीवा। सुरकत है। दिए जलाए। यही हम हल्दी ना जात है ना? हाँ, हल्दी। डाली हल्दी है? हाँ। जौन जौन बताए, हमें दही, मालपुआ वाला नहीं पता जौन दूध हो, दहीवा गिरा, वही में डाल दा। दहीवा कहाँ गा? दहीवो डाले चाहिए। हाँ, दहीवा कहत है, कहाँ, ई बात तो कटोरिया। मतलब जय दाएं करत ही, तय रंग करत ही, हम समझे ना पाए कि नियम का हो। उदवा ना आऊ ना। मतलब करे में का, चाहे कान इधर से पकड़ा, चाहे इधर से। नहीं तो जय दाएं करत तय रंग, हम कंफ्यूज रही थे इनके पूजा में। काहे के? एको दाएं ओका पता नहीं चलत, अब कि हम यहीं से सीखे रही तो दूसरी दाएं दूसरे तरीके को। महुआ दवारी से। नाई तो अच्छी दाने महुआ नाई दे। और अब का डारी? दही। वो दही वा। तो महू डाल दे, तो मैं छड़ाई दे। दूधवा? नावत गल। अच्छा, हाँ, दूधवा डाल रहे हैं। बस। और क्या करेंगे? ये दही वो चढ़ाओ। तो वो तो कुल चढ़ावा बेटा। हाँ, चढ़ गया। अब एक दे पतोह धरिए, तो एक दे ओस चढ़ी दे, कुल बूढ़ बह जाए। छठी माता लबा लबा रोई मोई जाए। ये फूलो चढ़ा दियो। चढ़ा दियो। एमे फूलो नाई दे। अरे। चिउटी माई देखा। चिउटी माई छठी माई, चिउटी माई आई गई। चल बढ़िया के फवारत चाहिए। अब अब कहानी ये तू चढ़ाई दे। अब हे लइके कहानी होए ना। हाँ, महुआ। दे दे, शिल्पा से चढ़ाई दे। ला। ला, हम तोहार बनाई। बनवा, पर्सनालिटी दिखावा। Figure, figure. Figure. चला, अब कहाँ हटी हम? थोड़ा सीधा कर जाई, तो बैठे। सही, बहुत जगह ली ना। चल, हम चल, आवा। कब भले बाबू, माई धिया जने घेर ली ना, हम सास पतोह ठेकान ना लागत बा। चला। बैठे, बैठे। हम हमार पतोह बेचारी पातर यहीं बैठे, पातर। यहीं बैठे, यहीं बैठे। दब जाओ। बिचवा में बहनी, दू जनी के पीछे में जिन रहो। लो, चढ़ाइबो ना, अरे, कहाँ बैठ तनी ठीक ठाक दे रची यहीं बैठ के। ताकि अगली बार तनी फूल उल मम्मी तो चढ़ाई। संगे छठिया जात है। हाँ। तो अगली साल हम आई सोहर ओहर तब गाय छठिया उठिया जाए। तनी फूल चढ़ाई बहाना दे। लड़के सम्हारा। लड़के सम्हारा। फूल चढ़ाई दे, लड़के ना, भतीजा। वैसे तो ठीक दा, वहीं फूल चढ़ाई दे। वहीं, वहीं। ये है जहाँ पेड़वा के लगा, हाँ। ये है चढ़ा रही है फूल छठी माता के, मना रही है। छठी माता, अच्छे से आशीर्वाद दीजिए ताकि अगले साल एक पैर हमन, एक पैर हमन खड़ा करके छठिया जाए इनका बेटवा। इनका बेटवा। ओमे पहले टीका, तबे टीका। मांग लगाई। टीका, टीका। बस, टीका। अच्छा। मोती बचाए रहो, ये थोड़ा दान वगैरह में हो जाए, वो दुकान में आओ। अभी आगे से ना, यहाँ से फोटो भी क्लिक कर लीजिएगा, वहाँ से तीनों लोग ना। प्लीज, प्लीज, अभी कर लीजिए। अभी आप चलो, कहानी, कहानी है। हाँ, कहानी। कहाँ जल्दी जल्दी, कहाँ बहुत लेट होता है। प्यास लगे? हाँ, हाँ, प्यास बहुत, नहाए के बाद प्यास बहुत तेज लागत है। अब ले ली हाथ में ना, हाँ, हाथ में ले लो। फुलो ले जाए। बा, ले लो, फुलो ले लो। हाँ, अब सुनाओ जल्दी जल्दी। सुनाओ। हाँ? ले, अब ये कहाँ, कहाँ हम 1 घंटे में वो का कहे रहे याद करे तुम्हें? ये तो हमें कब कह रही है? मोबाइल में चालू करा कहानी। ए, बहनी, मोबाइल में चालू करा जाए दे। एक ही वाला ले आओ फोन हमारो। ऐसे भी, हाँ, और का। अब ज्यादा चाहे इन चालू कर दो, चाहे हम ले आओ। इन चालू कर दे? हाँ, इन चालू कर दो। वीडियो तो नहीं हो ना। हाँ, बस। ये तो बंद कर दी थी। चले दे ना, हूँ सुन सकना, ऑनलाइन क्लास देत है छठी माता के। लेकिन सहूर न होए, अब की एक तरीके से के अगले साल दूसरे तरीके से पूजा होए, उसी के बेचारे कंफ्यूज रहे, पिछली दइया तेसरा। अब की नया क्लास का आएगा। अच्छा। ललाई छठ। ललाई छठ। ललाई छठ के कहानी। इसके प्रति खुद नहीं बोलेंगे, मोबाइल से निकाल के। और अगर आवत है तो और करा। मुँह से ना यार। मुँह से। वो दहीवा मठवा वाला। कहाँ, वो कह दे, चाहे जो ना हो, दहीवा एक मठवा कह दे, एक गाना गा दे, हो जल्दी। और का? दहीवा मठवा वाला। तीन ठी हो जाए, बस दो ठी गाना हो जाए, ठीक हो जाए। जल्दी जल्दी करे में जाए का। जल्दी का तीन ठी हो जाए, जरूरी ना है कि अरे, एक ठी हो जाए, दो ठी हो जाए, जितना रहे, यादो रहन, हाँ, मतलब वही रहे। अरे, यादो यही दिखते रहे। का कहे जात है, उनके भाई सोच रहे। दही वही जमावत रहिन हैं। दही रोज जमावे, और रोज जमावे, देख लो, रोज जमावे, और जैसे छठी आई गए, छठी आई गए, तो जौन यादो रहन है, हर बरधा लेके जाए खेते उते में, खेते में लेके जाए हर बरधा। तो अपने मेहरारू से गुस्सा होता है कि हमें लेट हो जात है खेमटाव लावे में। हमें खेमटाव लावे में का करत हूँ, का करत हूँ, जो हमें लेट हुई बैठी रहत हूँ ऐसो। तो कहा था, "अरे का कहे, जब बिहान हम ना लेके आए अब यहाँ छठी है, सबका हम दूध दही देबै। कहे हमें समय समय का के चाही। का हम आइ ना पाए, यहाँ छठी है, खेते उते में जाबो अपना। तो कहन कि, तो कहन से ठीक है, तू जा खेत, मने हर जोते, आज हम का कह जाते है, तू काम घरे कइ लेबै। तो खेत लेके मने जा, हर बरधा लेके खेते में जा, अब हम देखा तोहरे से पहले तू कामो कर ले, तू खेते में खमटाव लेके आइ जाबै। तो बड़े चक्कर में पड़े, कहीं कि तो बहुत परेशान करता है। तो कहें, "अच्छा, चलो, उनका हर बरधा दे देहेन।" और खेते में अब गइन, कैसे छठी माई के मने नाम से लेके गइन। और अपन मेड़े खड़ी हैं, मेड़े खड़ी हैं, खेत ओत अपने जोत ओत उठा, जोत जात के ना खड़ा हो गए। ओ हाली हाली का करत हैं कि भाई आइ जाए, तो कहत ना भाई आइ जाए हैं हाली से। एक कूची वहीं मारन, एक झाड़ू वहीं मारन, ऐसे ऐसे कह कहूँ एक दो चार बर्तन धोएन, दो चार बर्तन छोड़ देहन। एक बार काम कह के अब कहन लावा, अब सब जनी दही माठा वाली मेहरारून चिल्लात हैं कि ये बहिनी हमें दही दे दे, बहिनी हमें दूध दे दा, हमें छठ माई पूजा है। अब बोलत ना, वो हाली हाली कहीं ना पे आवत है, लावा हम हाली ऐसे मठवा मार ले, सब देवे दे। अब मारते ही रहन, इतने में का कह जिया तो गगरी फूटि गए। गगरी फूटि गए, तो कहा, "अब चला, अब का करी हम?" तो चार बात हमें देबो करे। और कुल नाई मारे, थोड़ा बहुत धई देहे रहन, दहिवा धई देहन। और माठा मारत हैं, जब का कह जिया थे, फूटि उटि गए, तो आपन औजार लाए, नाई के बैठा हैं। नाई के बैठे हैं कि ये बहाई ना पावे। अब वो आइ गए हर बरधा लेके। अब बोलावत हैं, "कहाँ गया, कहाँ गया? आवा जल्दी से, का बन्हावन हवा।" अब मेहरारू खड़ी हैं, मांगत हैं, खटखटावत हैं दरवाजा। अच्छा, कैसे गए? आवत हैं, देखत हैं, बस हर बरधा छोड़ के मने गए बानी, देखत हैं, कुल गिरा पड़ा बाटे। तो कहत हन, "ई का करत, ई का की है, ई का की है?" कहन, "का करी, मारत रहे, फूटि गया। आ उ अपन डार के बैठा रहे, तो हाली चिल्ला लगे, हम खोल चला गए, कोई बह गया, गिर पड़ा।" कहन, "जा, मौत गाड़ू तो तुम्हारा कुल बेधरम कई दी है, पूजा पाठ, अब का हम सबका हम दे ही है।" तो फोर के रहा है के, धरे रहन है के अलमारी में। वही में से इतना, इतना सबका दही दूध देहन। दही दूध देहन, एकरे बाद अपन ले गए सब पूजा पाठ अपन करत और गए चल गए। बोलिए मस्त। हाँ। बोलिए उठाओ। और हाँ, कहाँ, जल्दी, जल्दी कहाँ है? और एक को जितना जितना आवे तो कहाँ है? चल, अब कहाँ, और का कहते हैं? आवत हो तो कहा ना है। हमरा ना आवत। भैंसिया वाला जो रहे। हम ना सुने है का, अब यहीं आए तब से पूजा करे, घरे उरे कबो के हम ना है। लड़किया वाला जौन का कह जात है, मांगे रहे हो गदोरिया में लड़की वगैरह। हाँ, तो कहाँ है? हमरे ना ही आवत। जल्दी जल्दी कहाँ है? पाथी, पाथी। ऐसे का कह जात है, पोखरा के लगे। गाइस, पूजा होत रहा। पूजा होत रहा पोखरा पे। हैं? पूजा पोखरा, माने पूजा होत रहा पोखरा पे, तो खूब बहुत भीड़ लगी रही है। भीड़ लगी रही तो लड़की रही है, जात रही, स्कूल जात रही, तो वहीं से रास्ता में कहा थी, "केथा पूजा है?" एक केथा पूजा है, तो सब कहीं, "बहिनी, छठी माई के पूजा है।" कहीं के छठी माई पूजा केथा बदे सब मने रहत है। कहीं छठी माई बहुत दयालु बाटे, छठी माई के पूजा लड़के के व्रत छठी माई में बहुत दया बा। दया बाटे। आ उमे का कहे, जेकरे लड़कियां रहत है, उहे व्रत रहत है, सब नाय रहत है। तो कहें कि अच्छा, तो अगर माने सबको दे देत ही वो, तो कहीं और का छठी माई, कहीं अच्छा ठीक है, हमें दे दें तो हम जानी उनके शक्ति बाटे, हम दें तो हम जानी कि उनके में सही शक्ति बा, सब पूजा करत है। तो कहें कि भैया मान ला, तुहूँ मान ला कि यहाँ तोहरे शादी बियाह ना है, तोहे कैसे होइ जाए? कहें अरे उनका कहा तो बहुत दयालु हैं, तो दें तो जानी। कहें कि अच्छा, तो एकरे बाद छठी माई अपन सुन देखाई अपन रूप। तो उनके का कहे जात है, जैसे जैसे धीरे धीरे उनके गदोरी में, गदोरी में धीरे धीरे पहले छोट दाना भा, छोट दाना, दाना तो बड़ा दाना होइ गया। सब कहे गलका माई हैं कि फोड़ा भा बा, तो ऐसे वैसे ऐसे बढ़त बढ़त बढ़ बढ़ गया। तो झलकै लाग, झलकै लाग, तो ऐसे का कहे, सब कहीं का है, का है, कैसे। अब मजे के दिन बीत गया, 8-9 महीना जो बीत गया, तो अपने का फूट गया। जब फूट गया तो ओमे लड़िका निकरा। जब लड़िका निकरा तब ई सब कहेस कि अब गाँव में बहुत शोर होइ गया। आरी बगले करे उनके फलाने बिटिया के लड़िका भा बा, तो इन्हें शादी शुदा में सब बहुत उल्टा सीधा कहे लाग। इन्हें शादी शुदा के उनके लड़िका भा बा, ये सब वो सब कहे सुने लाग। अब उनका शादी बियाह देखे लागत गएन तो देखुआरे उनके लौट लौट जाए। लड़की देखे बदे आवे, गाँव वाले मने चुगली मिलाए दें। अरे तो भैया कहाँ जात है? फलाने घरे जात है। अरे भैया उनका लड़की ऐसे ऐसे बिना शादी बियाह के लड़की उनके बा। ई ना देखेन कि हाँ, उनके ये सब चुगली करे लाग। ऐसे ऐसे बहुत परेशान महतारी बाप होइ गए, बहुत परेशान होइ गए महतारी बाप। तो शादी मने ठिकाबे न करे। तब कैसे का बहुत लड़कियों बड़ी दुखित होइ कि ना कहूँ हम माने, हम ऐसे ऐसे भा। तब एक दिन राती में तो मने छठी माई अब जब प्रकट भइन। प्रकट भइन, जब प्रकट भइन छठी माई तो कहीं कि बहिनी के हऊ तू? तो कहीं बूढ़ मने आई है दुआरे, तो कहीं के हऊ बहिनी? कहीं कि हम है छठी माई है। और जौन के कहत बा कि लड़की चोटी छिनार, छिनार लड़की ना है। छिनार बदमाश लड़की ना है, लड़की शरीफ है। बस लड़की के हम माहम देहे है। छठी के दिन रहा है, ऐसे ऐसे सब मने कहत रहा है, वो लड़की कहे हम देहे तब जानी छठी माई, हम ना देहे हुए तो कैसे सब जानत, कैसे मने उनके साबित होत है। वो शादी हमरे में दया बा। हाँ, दया बाटे। तब बहिनी का कह जियत है वो, जौन देखे आवत रहन है, उन्हन के घरे गयन है। उन्हन के घरे मने छठी माई प्रकट भई हैं, बताई हैं, तब उन्हन आपन देखे सुनन आए, तो प्रसाद मिला। अच्छा, अच्छा। अब गाना गाए। अब गाना गाए, जल्दी सोहर ओहर गाए के फटाक से। गावा। हे गायक, गावा सोहर ओहर। गावा हो गायक। गावा। वीडियो बनवन गावत हो। तो मन देख देख के। हाँ, तो ऐसे देख देख गाय डाले जो ना आवत। मचियाही बैठली सासू तो बहुअरिया रज करई, बहुअरिया रज करई हो। सासू हमहूँ, सासू हमका पियरिया ले आवतू, हमहूँ छठी रहबई, हमहूँ छठी भुखबई हो। सासू हमका लियावतू पियरिया, हमहूँ छठ भुखबई, हमहूँ छठ रहबई हो। सासू हमका लियावतू पियरिया, हमहूँ छठी रहबई, हमहूँ छठी भुखबई हो। सासू हमका लियावतू पियरिया, हमहूँ छठ रहबई, हमहूँ छठ भुखबई हो। सासू जे भुलहु ना पावई, ननद उठी बोलई, ननद उठी बोलई हो। भौजी किया तोहरे कानोई बिटियावा, ते कहो छठी अइबू, के कहो छठी अइबिउ हो। भौजी किया तोरे कानोई बिटियावा, के कहो छठी अइबू, के कहो छठी अइबिउ हो। भौजी किया तोरे कानोई बिटियावा, के कहो छठी अइबिउ, के कहो छठी अइबिउ हो। भौजी किया तोरे कानोई बिटियावा, के कहो छठी अइबिउ, के कहो छठी गवरवा ननद जी, आ गवरवा ननद, आ गवरवा हो बहिनी हनि ली बजर केवड़िया चलिनी छठिया, वही चलिनी छठिया जाई हो। बहिनी हनि ली बजर केवड़िया चलिहैं छठी पूजै, चलिहैं छठिया वही हो। बहिनी हनि ली बजर केवड़िया चली छठिया वही, चली छठिया वही हो। बहिनी हनि ली बजर केवड़िया चलिहैं छठी पूजै, चलिहैं छठिया वही हो। अंगने में सगरा खोदावई तो, अंगने में सगरा खोदावई तो भीट बनावई तो भीट बनावई हो। बहिनी माटी के पुतला बनावई तो कजरा लगावई तो कजरा लगावई हो। बहिनी माटी के पुतला बनावई तो कजरा लगावई तो कजरा लगावई हो। माटी के पुतला बनावई तो कजरा लगावई तो कजरा धोवावई हो। बहिनी रोवै लागै माटी के पुतला तो किलकारी मचावई, किलकारी मचावई हो। बहिनी रोवै लागे माटी के पुतलवा, किलकारी मचावई, किलकारी मचावई हो। बाहर से आइनी सासू केवड़िया के ठाढ़ी भई, केवड़िया के ठाढ़ी भई हो। बहुअर खोलउ ना बजर केवड़िया, केकर लाल रोवई, केकर लाल रोवई हो। खोलो ना बजर केवड़िया, केकर लाल रोवई, केकर लाल रोवई हो। बहुअर खोलो ना बजर केवड़िया, केकर लाल रोवई, केकर लाल रोवई हो। बहुअर खोलो ना बजर केवड़िया, केकर लाल रोवई, केकर लाल रोवई हो। एक हाथे लीही माटी पुतला, दूसर हाथ खोलई, दूसर हाथ खोलई हो। सासू मटिया के बनाए पुतलवा, पुतलवा जे रोवई किलकार मचावई हो। सासू माटी के बनाए पुतलवा, पुतलवा जे रोवई किलकारी मचावई हो। सासू मटिया के बनाए पुतलवा किलकारी मचावई तो नहीं, अब ना भावा। किलकारी मचावाई हो। इतनी बचन सुनी सासू तो पटना लुटावई, अरे पटना लुटावई हो। बहिनी ननद जे गावई सोहर आंगन बीच नाचई, आंगन बीच नाचई हो। बहिनी ननदी जे गावई सोहर आंगन बीच नाचई, आंगन बीच नाचई हो। बहिन बाझिनिया घरा सोहर, बाझिनी घरा सोहर हो। बहिनी होई गए बाझिनी घरे सो लाल, बाझिनी घरे सोहर हो। जय छठी मैया। अब गावत हूँ, गाय दे कौनो। सारे क्या गावे ना? हाँ? अच्छा। सात बीरन एक वाला गाय दे। हाँ। सात बीरन के बहिनिया तो भैया के दुलारी, तो भैया के मैया जी के प्यारी। मैया जी के प्यारी हो। सखिया सातो भौजी मिले छठी पूजई तो मैया के मनावई, तो मैया के मनावई हो। बहिनी सातो भौजी मिली छठी पूजई तो मैया के मनावई, तो मैया के मनावई हो। अंगना में ठाड़ी बाई ननदी तो भौजी से अरज करई, भौजी से अरज करई हो। भौजी हमहू के पियरी मंगउतू, हमहू छठी रखबई, हमहू छठी रहबई हो। भौजी हमहू के पियरी मंगउतू, हमहू छठी पूजबई, हमहू छठी रहबई हो। काऊ तू कहू मोरी ननदी त कहू नाई जानिउ, कहू नाई जानिउ हो। ननदी, ननदी नहीं तोरे गोदी, ननदी पिया तोरे घर से निकारे, ससुर नाई पूछई, ससुर नाई पूछई हो। ननदी नाई तोरे गोदी के ललनवा तो कैसे छठी रखबिउ, तो कैसे छठी पूजबिउ हो। ननदी नाही तोरे गोदी के ललनवा, कैसे के छठी पूजबिउ, कैसे के छठी रहबिउ हो। सात भाभी चली हैं पोखरवा और छठी मई के पूजई, और छठी मई के पूजई हो। बहिनी अंगना में ठाड़ी है ननदिया, मनहि मन सोवई, मनहि मन सोचई हो। बहिनी अंगना में ठाड़ी है ननदिया, मनहि मन सोचई, मनहि मन सोचई हो। बहिनी अंगना में मैया, कवन करमवा से चूके भाभी, तनवा मारई भाभी, तनवा मारई हो। बहिनी, कवने करमवा से चूके भाभी, तनवा मारई भौजी हो, तनवा मारई हो। मचिया बैठी है मैया, तो बेटी से अरज करई, बेटी के बोलावई हो। बेटी छठी मैया होइहैं दयालु, लालन तोहरे होइहैं, लालन तोहरे होइहैं हो। बेटी छठी मैया होइहैं दयालु, लालन तोहरे होइहैं, लालन तोहरे होइहैं हो। रोई रोई पूछई बेटी, सुनहो मोरी मैया, सुनहो मोरी मैया हो। मैया, कैसे के हई छठी मैया, बरत कैसे करबई हो। मैया, कैसे के बाटी छठी मैया, बरत कैसे करबई हो। मैया, कैसे के छठी मैया, कैसे व्रत रहबई, कैसे व्रत रहबई। मैया, कवन कवन विधि करबई, तो हमसे बतवतू, तो हमसे बतवतू हो। मैया, कवन कवन विधि करबई, तो हमसे बतवतू, तो हमसे बतवतू। कवने बरन बाटे बगिया, त काऊ मन उपजई, त काऊ में उपजई हो। मैया, कवने बरन छठी मैया, तो हमसे बतवतिउ, तो हमसे बतवतिउ। बहिनी, कवने बरन छठी मैया, तो हमसे बतवतू, तो हमसे बतवतिउ। हरे हरे बनवा के बगिया, त ओमन उपजई कुसवा, त अवर ढखुआवा, तो अवर ढहुआवा। बेटी, सवर बरन छठी मैया, त बहुत ही दयालु बाटी, बहुत ही दयालु बाटी हो। बेटी, सवरे बरन छठी मैया, तो बहुत ही दयालु बाटी, बहुत ही दयालु बाटी हो। जय छठी मैया। ए भैया, छोट छोट गाओ, एक एक गाय गाओ, हमार बताओ, हमरे नहीं याद। एक ठे और गाना होई जे ना? हाँ, पाँच ठे होई गया। एक ठे और गा दे जल्दी से। चंदा वाला गाए दे। अब चंदा सुरुजवा हुआ, जौन गाओ, गाए दे। जल्दी जल्दी गाओ, हम अब बेहोश हो जाएंगे। अरे आवा परे आवा चंदिया। कैसे? चंदा मामा। चंदा चंदा मामा, अरे आवा पारे आवा। चंदा मामा, अरे आवा पारे आवा। नदिया किनारे आवा, दूध भात। का खेलावत है सबने? तू आवा खेलाए ले बैठ के बगलिया। ये कहाँ से आ रहा है? चंदा मामा, चंदा, अरे आप, अरे आप। अरे करो चंदा, अरे आवा, आवा, चंदा। नहीं, दे, अब दूसर गाँव है। नहीं, क्या होता है? चंदा आवा हमरे अंगनवा। नहीं, वो दूसर गाँव है। दूसर गाँव है, आप ये अंगनवा लगावे। वो हंसाइन बारे कोई अंगनवा ना, में देर होता है, 11, सवा। चंदा रे, अरे, कितना टाइम भा? हमरे ए, अंगनवा। कितना टाइम भा? अरे आवा, परे आवा। हाँ? 12 नहीं, 11:29। ए, अब जल्दी कर। ए, बस कर, जल्दी, चंदा मामा, अरे आवा, पारे आवा, नदी के किनारे। जा दे, अब जा छठी मैया, बस कर। हमरे अंगनवा। ललन हमरे खेला। हाँ, बस होई गया। अब जाओ दे, अब तो अब ना हमरे ये मेहमान आएंगे। हाँ, ठीक है रे। हमरे तू ना ऐसे गाय दा। नहीं यार, हमें बहुत लेट है, 11:30। छठ दूर हो जाए ना। हमरे उबे नहीं करे। मनो छठी मैया वाला नहीं। अरे अभी हो गया, दूसरा एक चंदा हो गया, छठी। अरे, अरे नीचे ना, दूसरा नाम है ये। आवा नदिया या किनारे आवा नदिया किनारे आवा हो, चंदा आई जा तू हमारे आंगना, लालन हमरे खेली है, लालन हमरे खेली है हो, चंदा आई जा तू हमारे आंगना, लालन हमरे खेली है, बाबुल हमरे खेली है हो। साझवाई चंदा मामा उई गई, भोरवाई थाहे गाए, भोरवाई थाहे गाए हो। बहिनी रोवै लागे हमारे लालनवा, चौहाई चंदा लेबै, उहाई चंदा लेबै हो। बहिनी रोवै लागे हमारा लालनवा, उहाई चंदा लेबै, उहाई चंदा लेबै हो। चुप रह ए बेटा, चुप रह, ऐसे जिनी रोवा तू, ऐसे जिनी रोवा हो बेटा, लाई देबै चंदा दुलहिनिया, दुनऊ जाने खेला, दुनऊ जाने खेला हो बेटा, लाई देबै चंदा दुलहिनिया, दुनऊ जाने खेला, दुनऊ जाने खेला हो। बेटा लाई देबै चंदा दुलहिनिया, दुनऊ जाने खेला, दुनऊ जाने खेला हो। बेटा लाई देबै चंदा दुलहिनिया, दुनऊ जाने खेला, दुनऊ जाने खेला। इतनी बचन सुने बेटा तो बहुत ही खुशिया भाए, बहुत मगन भाए हो। कवने बरन बाटी चंदा कऊ चढ़ी आई है, केथुआ चढ़ी आई है हो। माता के कर गोड़वा दबाई है, केकरे संग खेली है, केकरे संग खेली है। माता के कर गोड़वा दबाई है, केकर संग खेली है, केकर संग खेली है। सवरे बरन बाटी। नहीं, गोर बाटी, या देखा। सवरे बरन चंदा बाटी, डोलिया चढ़ी आई है, मारुति चढ़ी आई हो, बेटा हमारे जई गोड़वा दबइहैं, तोरे साथे रहिहैं, तोरे साथे खेलिहैं हो। बेटा तोरे साथे खेलिहैं कबड्डी। तोरे साथ, तोरे साथे रहिहैं, तोरे साथे रहिहैं। अब छठी माई, माफ कियो माई, आज बहुत बदमाशी भइल बा। हाँ। अब का कहे जाए? अब का गोड़ धरा, मने एक गांठ छोड़ दे। एक ठी छोड़ जाते, पाँचों खोल जाते ना। हाँ। तो इसे कहते एक ठी कहा था, एक ठी छोड़ दा। छोड़ के मतलब मने छोड़ एक के बाकी छोड़ दा, पाँच खोल दा। एक ठी छोड़। दोनों हाथे से, एक हाथे। एक अरे, हाथ। दोनों खोला चाहे, एक खोला तो खोल जाए, गोड़ा धरू। हाँ। जय छठ गोसाई माई, भूल चूक माफ करो। जौन हंसी मजाक कबड्डी खेल कूद बा हो, तो क्षमा करिए। अरे। कहाँ गई हमारे माता जी? भैया बड़ा संभाल खोले, वो करना टूट गई। अच्छा। एक ठे और खोल दी। ठीक है, कर है, कहाँ है? हमार है। फिर छोड़ दे तुम। लेकिन अब की में कुछ सुनाए लगे। नहीं, कुछ है, आजकल जाना तो हर चीज वो छठी गोसाई, जय छठी गोसाई, छठी गोसाई। अब का हुई? गोड़ो धरू? हाँ। एक प्रसाद छोड़ दा, और उनके लगे बा, और का अरे, कहे? बड़ी चीटी लाग गई। हाँ, अब छठी माई के अपन भेजे हैं चेला चपड़। कहीं धर दे क्या? जौन चीटी कम है, हम उठा लेते हैं। हाँ। कुल में भाग जाइए, वैसे काटे वाली ना। निके निके साल भर के दिन ले आऊ, छठ पूजा पाठ ही, हंसी मजाक, कबड्डी, खेल कूद होए। आगे साल जे चार जने रहे। सही तो बात का है। हम हर साल ही रहबे? काहे और चली का? आइबू ना बहिनी? अबू न गाय के। अपने घरे दुआरे रहती। के हंसी मजाक करे। हम उठाई? हाँ, और तो तू उठा ले। प्लेट बुलावा। कैसी आपको ये चींटियाँ कम है, हमरी को ये ज्यादा है। तो ज्यादा मांगी। के करता है रे? चाची के। हम उठावत है, मैं बहुत देर होता है। ये थाली का निकाल ला, एकर निकाल के झिल्ली में धई दे सब। अब उठा दे दे। एके छोड़ दे, एक छोड़ दे, अब की ले जा। अब बस हम एक ठी छोड़ दे, ये पाँच ठी ले, ये वही तब बहिनी छोड़ दे। तोरे तब बहिनी कहाँ हमरे वाला ले लू का तू? जा, अब होई। जाने चीटी कम नहीं हम ले ले। ई मतलब। अब बस, आप का करी? गोड़वा धरा, गोड़वा धरो। गोड़वा धरे। माथा उठा के जनम ज्यादा चीटी वो कर है। अरे। सड़िए माता जी का आज पहने रहे देते ही। काहे? और कना उठाए नहीं जा, ध्यान दे दे। तब जा, ये माता जी पहनी है। हाँ, ये पहने रही है। इधर के कुल उठाए लेते हैं। माने तू अपन अलगे कर, हमारे अलगे कर, हाँ। से एक अपन चढ़ावा ना खाए जाता है। रहे तो दूसर खाई लेब ना। नहीं। लाओ तो प्लेट है, उससे लाओ। और मैं है कुल हमार चढ़ा, हाउ वाला हमार चढ़ावा है। तो अपन वाला का करे खाए, खाबे न करे फिर प्रसाद, यही वाला खाई ली। और का? ना? सही बात है। पैसे के में बड़ा चढ़ाई चढ़ावा बना। तो ई झोल मोल वाला बना। कौन झोल? तो है तो हो तो रखा बा ही स्थान में पे है कि ना ना, चाची? और का, वो खा ले साफ तू वाला। खाई ले, तो हम हमें मालूम खा लेते हैं। जा तू ही छठी माई बेचारा दब जाई। दा तो, जा तो दब जाई। अरे राम। खुदे दब जात हऊ। भाई, हौदा इस बात। हाँ, जान। कहाँ बहिनी? का करे ये कुल लगा के? गोड़वा बाटे, उ कहाँ बा? बोल न पावे में। वो कमर बाटे, उ थोड़ी ना। देखी, नापी नहीं। आवा। खोला। हाँ? खोला उतना देखी। खोली? उतना चला फैन के समय। बदमाश है बिटिया, वो तो बदमाश, महतरिया तो बदमाश। अच्छा, लाइए चल तो आप, तुम महतरिया हो। महतरिया हो। महतरिया ना, महतरिया कहे। महतारी ना महतारी। जा भाई। और का? बहुजइया का होता तो चलता है। बिटिया पतोह से बोलेंगे ना, कहते जो हम कह देंगे। तो पतोह से कहे होते तनी, एक बार चंदा नहीं आए दिन, कब खेलत जो दोनों जने। हाँ? का तही अच्छा होय तो गा, तीन ठे छोड़े हैं। हाँ? तीन ठे रहे दो, छोड़े। तो कुल धइ लेबू का? आई, अरे धर, ई और खा, हाँ। जा। अरे बात हो, ऐसा एक बार, दो बार, तीन बार, चार एक ठे उठा ले तब। एक ठे उठा ले। कहा थे, एक ठे उठा ले, गऊ माता के दे देबे। एक ठे गऊ माता का मुँह दे दे। उनका छठी माता गोड़ धोए के बाद सबका गोड़ धोए ला। चले, चले भैया, जल्दी, जल्दी चले। ए, हम कटोरिया ले आ रहे, वही में हाँ, दे देंगे। हाँ, ले, एक ले। अब गोड़ गऊ माता तेरी हमका नहवावा के। अब नहाए धोए के। अब का नहाए? नहाए धोए ले, तभी तो का पवित्र कह देते हैं। और का, तू गंगा जल से ना, जौन अशुद्धता बा, कुल खत्म कर शुद्ध कर दे। गोड़ धइल तनी माथा तो धरत तो है। ए, छठी माई, हमें पतोह का अगले साल से दा पर, से दा। यहीं से बा, और दक्षिण बा। है कि नहीं? तो हो। तब ते हमें से तीन जनी परमानेंट रहे। हाँ, तो हमार जरूरत ना रहे। एक ठी उठाऊ जरूरत ना, अपनी जगह ले बैठ जा। अब उन्हों अगर हो जाए तो। तू तो हमें पता ही चलता का। वो तो कहा थे। ये छुआ था कि ये छुआ। इही बात तो ये देखो, ये फैटो तो है, ये देखो। कहा कहीं हम छुए, ई छुए, पता ही नहीं चलता। जा बहन, जा। मारे तो हो। धोए दियो। तो अगले साल देखी तार पतोहिया कैसे तर पूछे तोसे। का पूछे? तब पतोहिया से तोहरे पूछे। का पूछबू? तो तोहसे पूछे, पतोहिया से ना पूछे। बतावा तू काहे इतना होई गयो? हमार पतोहिया ना होए, हमार पतोहिया ठीक है, ये बता, देखा, कैसे छोड़े हाउ? छोड़ दे। छोड़, तहार है, इतना हल्दी हल्दी ठीक है, हम छह ठे, अब पाँच खोले हैं। तो लावा, कोनो दिक्कत ना है बा, ना। लेकिन हल्दी तोरे में लागो इतना। तो हल्दी ना टूट जाए उसका ऊपर। जय छठी माई, हे माई। ये देखा। अरे, मजबूत चीज पकड़ के खींचो। आए उठ। हाँ, चल। प्रगट के तबे तो नहीं। हम कैसे अकेले जाब उतनी दूर? आ पतोहिया के लिया जाए अपने। चला तो पहुँचाओ हम लोग। और जल्दी जल्दी पहुँचाओ। अरे, जो बात कर लिए तुम जीव से, चार जगह हो गई, पूरा पास से गुजर। थोड़ा भरो, चंदा लगाए रहो। अरे, बोले भाई हो। चाची घर। अरे, बोले भाई हो। ए, एक गाय पहले खियाएगी। गाय के, गाय के, गाय के? कैसे खियाए? जा, तोहार ए, पहले, सुना, पहले ये मुँह में डाल, तब उठे के चाहिए पहले, तब जा, जा। बूढ़ा हर अलग अलग तरीका से। नहीं, और तू तब जिन क्या आधा भुला जाए थे। नहीं, अबे देखा, मैं सब पोखरब जाए, पहले खाए, खाए हम तो गए नहीं है, तो जान, जान, ना बताइए, तो जाए नहीं आवत, तय, तय रंग हाँ, तो बताओ खा। अभी। पहले खाए ले, तब जा। दुरान, दुरान, हम खुश रहो, भगवान नौकरी अच्छी से दे दे, अच्छे से लड़के दे दे, गोर के निक्के से। हाँ। चंद्रमा ना, एक गल खुले ना। माता दाता पूरा ये तो कराए, गाल हम माता खुद दे जी। गई है। छठ गोसाई माई, ओकरा टिम्पल बनाई दे। हमरे भैया के नौकरी चाकरी दे, नहु जोड़वावे, नहु गोद धरे। ना, ये कैसे खियाई? हाथे कहीं और कैसे हमें डर लागे, चला। हाँ। पहले पनिया लाओ, पनिया, पनिया पिया। सही में, खाए तो पनिया लाओ। आई लोट, एक लोटा पानी ले आओ ना। ए, ए, दीदी, इधर दिखाई दे। हाँ, रुइया को दे दे। मांगे ने? नहीं ना, नहीं। गौ माता मार। अब देखा यार, गजब यार। डर लागत है, जाइए। अच्छा, पहले बस वहाँ तू अपने हाथे खाओ, बस, जा। तू अपने हाथे खिया, खा। वाह, बस सूंघत है यार। अपने हाथे खियावा। महुआ ना खाइए, नहीं, ना निक लागत, देखा तो। अरे कुछ बा ना। हाँ, छठी माई है ना। ला, हल्दी है ना। ना पीने, तभी कहाँ रखी है हल्दी? अब वो धई दे। ए, रुक, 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 रुकी रहा। रुकी रहा बहन, रुकी रहा। तो लाफे लागत है। अरे मुँह में डाल ले, मुँह के कागज बा सब पर। तो बहुत निक नहवाओ। और नहवाओ, नहवाओ, नहाई। लावा हम गोड़वा धोई ले बहिनी। हम नहाई ले है, हम जात है बहुत जल्दी। लावा बहिनी, गोड़वा तोहर धोई ले। बरो झरी के। बरो झरी के। देखत नहीं, तकलीफ। पानी लेके आवत हैं। पानी वानी ना लेना? ना चाहिए, चाहिए। हाँ, पानी ना, वो हम, ए, ई बताओ, प्रसाद हम कैसे ले जा? तो हम लाए उधर, हम ले जा। थर्मस सब बा ना। चलो, हम दवा पिए, बैठ जाबो। थर्मसवा में उसे तहिया तहिया है ना? ये का हुआ है? सड़िया में। साड़ी में तो नहीं, तो, तोरे सड़िया में के है? और ई कहा थे एक कह दे, वो हम कटोरी, वही साड़ी वही धर देंगे। हाँ।